के लिए तैयार हो? हाँ राजा, गाँड़ फाड़े के तैयार हैं। तैयार हैं, अब तू गाँड़ फड़बे। हाँ, मंत्री, गाँड़ फाड़े के तीन दूरी मिले पहले। पंकज म्यूजिक, पंकज म्यूजिक। दबावा रानी, दबावा, बड़ा मजा आवत बा, दबावा रानी। आज तोका रात ना लॉलीपॉप चोकाउब रानी, दबावा। खाली तू कहत है, संझा होत ना गाँड़ बाग सो जात। अरे रानी, तू ऐसे काहे बोलत बाटू हो? जितने पानी में है, हमको कुल पता है। हाँ रानी, दबाए जा, दबाए जा, टेंशन जिन ला रानी, आज तोहर रात के ना काम पूर कर देबे। आह, दबाए जा, दबाए जा रानी। अरे राजा, अरे राजा, गजब हो गया। का भा रे, तोर भैंसी बियाई का? चुप सारे, नहीं, भैंसिया ना, भैंसो बियाई के खुजड़ी खाबे का? का हो, का भा मंत्री, बतिये त बतउबे का भा? अरे राजा, अरे राजा, कंटसो चढ़ाई के दिन आज तू पहले तोहरे रानी को उठाई ले गया। कौन कंटसो होया रे? कौन कंटसो होया? चाँद वो गड़ी फाड़ गया सारे की। हे राजा, हे राजा, कंटसो बहुत खतरनाक है। एको रानी का आज तक छोड़े नाई ने, तू चाँप दे। हे राजा, भाग चला हियाँ से, नाई त आए उ तोका पटक के मारी। चुप सारे, हम ये तीर धनुष लेके अंडा दे ना बैठे, चल आज चाँप के आई। हे राजा, हे राजा, कंटसवा आवत है, हमका बचा ले, नाहीं तो हमका उठा लीजिए। अरे रानी, का बात है, बड़ा मुस्कियाए के बोलत है, हाँ? कोनो चक्कर वक्कर ना चलता है? नहीं राजा, एकदम नैन मटकते में टकराई गई। ठीक है, उठा दो उनसे। हाँ? चला ओका मारा, नहीं तो की बार हम पक्का नइहरे चले जाए। तू तो रानी फट से गरमाई जाती हो। चला, चला पार्टी। चुप सारे, चुप। चल सारे के पूरा सैनिक लिया के चल, पूरा पे पूरा पर्दा लिया के चल सारे के। आज ओके सारे के, ओके नाम का बाटे? कंटास। कंटास। आज कंटास सारे तई और तई, तई। सब सारे मिल गाँड़ फाड़ दे ओके सारे। आवे दो वापस सारे लिया के चल। हे राजा, हे राजा, हम लोग लिए चले युद्ध में। अरे हमार रानी, अरे तू चलबू ना, हमार की और जो सारे, ओकर सारे ना कंटासो और गाँड़ फाड़ देबे। चला। चला हमार रानी। महाराज, भलवा उलवा तिरिये उरिये लेबे कि ओइसन गाँड़िये फाड़ देबे, ई धनुई जैसे? रानी, जुगाड़ उगाड़ करे नहीं तू? हाँ। चला फिर चला। चला। रानी महीना आज दुनिया में गाँड़ फाड़बो कर। चला। रानी के ना फाड़। जय हो, जय हो। जय हो, जय हो। कंटास राजा की जय हो। कंटास राजा की जय हो। एको जने युद्ध में पीछे जिन हटे, बता देत ही। ठीक है। कंटास राजा के मान और सम्मान रखा ही कहा है। ठीक है। फाड़ दे सबके। छिनरा राजा फाड़ दे। फाड़ दे। फाड़ दे। भोपड़ी के, इतना बड़ा सभा में तीन जने युद्ध करे चल बे? ओकर नाम का बा बतावा? कंटसवा मैं जान बा। कंटसवा कहीं मिले आवत है, बतावा। तो ओका जब बता रहे पूरा अपने प्रजा के बुला लिया जाए, पूरे युद्ध करा जाए, ओका कैसे गाँड़ फाड़बे अकेले? रानी अकेले गाँड़ फाड़ नहीं ओके? राजा है, राजा के नहीं जा। नहीं, ये तिरके ना गणिये में चाप दे पूरे। हाँ, ये मंत्री, आप ही बड़ा है भैया, जवन कहबे वही करबे। ओका गाँड़ फाड़े बा, फाड़ा, हम ना फाड़े, चला। सारे तिरिये देबे कि ये धनुषिये से मार देबे? देबो करबे? हाँ ना, लेता ना यार राजा। अरे ससुर, तीर मार के कहीं दूसरे को लग्गा खोल लाया। चल सारे इस काम चला। राम बाण आए। चल। वहावत हाँ राजा, ले अपन शक्ति हिम लगाए के तिरिये के चाप दिया। दे यार, कमर फाड़ दे बात। वाह है, चलो राजा, वाह खड़ा है। चल, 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 हम ही थाम देब उनका ससुर के। के लिए तैयार हो? हाँ राजा, गाँड़ फाड़ के तैयार हैं। तैयार हैं, अब तू गाँड़ फाड़ गया। हाँ, मंत्री, गाँड़ फाड़ के तीन दूर मिले पहले। आओ छिनरा राजा। कैसा राजा है, मुर्गे तिरिये ताने यहाँ। बाप सारे नहीं के, बकलोला यह का देखत हा, स्पेन कटावत है सारे, लहराए के चापे ना, समझो ना पही कहाँ से आवत है। अच्छा, हम सोचे हमहिन के ना चाप दे, मुर्गे घुमा ना, ना, ना। तीजा मार के उधर दोनों मिले के, हम खत्म करता ही उनका। कौन राजा है बतावा? कंटास राजा, कंटास। तू भूल जाते बार बार, राजा कौन राजा है तू? हम कंटास को मारते, तू उधर तुम मारा। जा। No, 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 no. अरे रानी, का जल्दी याद किया? गणित फाड़े बा कोई? हम फाड़त ही ना, का जल्दी याद किया? जल्दी फाड़ा। फाड़त ही। ए ला हमार रानी तीर जात बाटे ही, कंटास राजा का। पहले का तीर ससुर खिंगे पहुँचे न पाता है, रुका पेली त स्पिन कटाई गा, तू का कहबे? क्या ई लहराउआ तीर देखत हा? लहरात बा। ई का रानी ने मारे जा देखे छे। अरे उनका चाप दे, अब उठा चला घरे। नहीं। हाँ। मार दूँ? हाँ, चाप। लागत ना रानी, तो ओकर ले जाए, चल, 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 चला।